यार, खूँटा गाड़े का है यार, चल खूँटा गाड़े चली। आओ, कहा या बा, कहा ना। चल भैया, खूँटा ऊँटा गाड़, चलो। चल यार, खूँटा ऊँटा ले ले, चल। गाड़ दी। आज ये पूरा हियन तक गाड़े गया। आज खोदब ऐसे यार, अच्छी से करब आज। ठीक है, तो ठीक है यार। अच्छा, ये कही यार, इनसे शाबाश गड्ढा बेटा। खोदत है कि गाड़ी में से का जाए का हो यार। ये क्या है? चल खोद दे, इसका मतलब है। आज बिल करत ही, बिल, बिल। ऐसे गड्ढा खोदत ही, थोड़ा जुबान कभो कभार फिसल जात है यार। बहुत बहुत जगह जाए के है आज तो यार। सोचे थे नदिया कैसे जाए के कारोबार इधरो दिखाई दी यार। वहीं यार का बोले सुना था कि यार एक जड़ी बूटी पेड़ है बड़ा बड़ा, ढेर है। तो भी पानी दे चलब यार, ओका तई ओका ले तो पानी भी दे ली ना तो ठीक रही। खुदा तो है सही ऐसे गजाला एक नंबर के बा, अगर तो गाड़ी मर्जी रही, हाँ, मतलब सही रही। ए सार का बा। हाँ। हाँ, फैला गया यार। निकारत, निकारत माटी तो। अबे, इतना बड़ा गड्ढा तो ढेर गहिर होई गई भाई, कुआं होई गई तो सरवा। अरे बाप रे, कम सारे में इतना बड़ा गड्ढा खोद दे बे, तो ढेर बड़ा होई गई बे। अरे बाप रे, जल्दी का मुंह मान। जल्दी का मुंडा सारे नहीं, घरे वाले मार देंगे सारे अगर देख दें तो। कहीं कह रहे तो का खूंटा गाड़ी धुआं, धुआं खोद के रख दे। हाँ। ए, सारे गाड़ के भाग जल्दी नहीं घरे हो। यही नहीं, अभी और सुनिए। जल्दी वहाँ से हटो। तोरा माई के चोदो। ए प्रियांशुआ, जा बे गाड़ी निकाल, चल, हुआँ चला जाए, जौन कह रहे बूटी वाली जड़ी, वहाँ पानी देगा है, ठीक है? चल, चल। निकाल गाड़ी, चली जाए। हाँ, चल, चल। पैदल चला जाए बे। पैदल है, आओ, चली। चल, ठीक है। चल, पैदल चला जी, ठीक है, हाँ? चल। हाँ। हाँ, चल, ए मुँह आओ। हाँ रे, हाँ। यार, सारे का जैसे भाग चला। बस, बस। हट। चल, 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 चल जल्दी।